बड़का नेता निपोरी बना बारे, रुक जा तोका हम बताइत है, केउ घर बना ना पउबे तो बिगाड़े पे लाग बाटे। पर नेता बुलाओ ही लगते। अरे बुलावा। नेताजी घरे हइये नाहीं ना, कहाँ पे जौन अटे, कतो मीटिंग में। ते तो कौन मीटिंग में है? कहाँ मीटिंग में? रुक जा भैया, तोका हम बताइत है। का हो पिए? ए, हमा का बोलिया बैठा है यार तू, हैं? डरवा जा। पहले ही बताओ नेताजी, मेहरारू गई कि ना? नेताजी, नेताजी, नेताजी। ए भैया, ए, यहीं रुक जा। कहाँ चला जाता है गोजर चापत अंदरवा? तोसी ना काम है, नेताजी से काम है। अरे ए भैया, हम उनके पीए ही, पहले जौन काम हो, जौन समस्या हो, हमका बताओ तो हम नेताजी तक पहुँचाउब, ठीक है? हाँ, तो नेताजी के बुलाओ, हमका उनसे काम है। अरे कौन काम है भैया, हमका बताओ, सारा देख रेख, सारी समस्या हम सुनी थी। तोसी ना बतावे लायक है, नेताजी से बतावे लायक है। अच्छा, नेताजी, नेताजी। हाँ। अरे आवा एक मिनट। का समस्या है हो? हाँ? नेताजी, इनका देखा, पता ना क्या था, बिना असड़ा हुआ मेघा स्कूल चला आवा था। का बात यह है? का नेताजी, तोरे राज में हम सब मार खाबे? मार खाबे? कहाँ यार, के तोहका मार दिहिस हो? लाठी चार्ज भा, मार खाए यार। अरे तो गलती तोहरे से का है? गलती तोहरे से का? का करे हुआँ गया जौन आटे? हम कहा थे धरना प्रदर्शन दे के अपनन खिया दाई ले होते। अब उतना दूरी गया है, अब आखिर मान ला सिस्टम है आटे, होई गे कहूँ से मिस्टेक, लीक होई गे, हैं? अब बतावा, अब तुसे जाके हुआँ धरना प्रदर्शन करे बाटे। का करी, जाई ना? अरे, हम मानता ही सब, चला ठीक है भाई, गलत तो भवे है। अब एपा जौन अटे सोच विचार होत है, अब मीटिंग पे मीटिंग होती है कि बहुत जल्दी सुधारा जाए, बस ठीक है। अब का करी, हमरो तो भाई एक ही रहने, उहो के तो समस्या है, जान ले, लीक होई के पेपर, उहो ना दे पाइस पेपर, तो का करी, चली हम मूड़ फोड़ ले। अरे हम कहते वैकेंसी निकले, साला फार्मवा ही न डाला, हैं? फार्मवा ही न डाला, ऐसे निकालत रहा, सब केहू एकता बनाए ला, फार्म जिन डाला, देखी तो कैसे जौन आ लीक होई गया, तब तो जबरदस्ती भरिहैं। हम कुछ ना जानित, हमका इंसाफ चाही बस। यार का बताई यार, एक काम करा पीए। हाँ, हाँ नेताजी। एक काम, मुंह बंद करा पहले। हाँ, देव। एक काम करो, एका 500 रुपया लइ लेहा। हाँ। और जाया जौन आटे अपने घरे वाले के मिठाई सिठाई खवाए द्या, ठीक है? और ठीक है समोसा जलेबी साथे लइ जाया। हाँ। ठीक है, नहीं तो बस इहे कमवे रहन है। कमवे रहन। अच्छा, ई पियाऊ का है, बहुत ज्यादा हमका लागत है। साला तबे कहिस कि हमार काम होई गया। अब नेताजी देखा, 52 मनई आवत रहत हन, 52 तरह के बात करत हन, हमरे इतना ध्यान नहीं। पर नेताजी, हाँ। एक बात तो बतावा हमका। का? हम कहत ही, हाँ। ऐसा पैसा कौड़ी दे दे, कब तक जौन जनता का आवाज बंद करा जाए? हैं? बतावा, पेपर लीक कराए दीन गया, ओमा जौन अटे लाठी चार्ज होई गया। बताओ, अरे उन्हन अपने हक के बिना लड़त हैं। अरे तो लीक हम थोड़ी ना कराए ही यार। अरे हमार कहे के मतलब, अब चाहे जे कराए हो, बताओ, हम तो सबके अगर बैठ के भाई मीटिंग कर ले, हाँ। तो एकर सुधारा ना जा सकत? काहे नहीं सुधारा जा सकत? बिल्कुल सुधारा जा सकत है। हम कहते हैं जे कराए यहाँ, ये जे करे यहाँ लीक, चाह लीन जाए तो सब पकड़ ही जाए, हैं? बिल्कुल। अब आई एक ही चोर साला 500 रुपया चोराए रहा केहू के जेबी से। हाँ, ओकरे बिना सीबीआई जांच बैठ जाए। ओकरे बरे सीबीआई जांच बैठ जाए, लेकिन पेपर लीक हो जात, कौनो जांच न बैठे। बिल्कुल। काहे कि उ सब अफसर मिली भगत रहत ना नेताजी, उहिम कहीं ना कहीं एक आध बित्ता हाथ तोहरो हुए। ए, होश में रहा पीए, बताई देत ही। हमका होमा के नेता जिन समझा, हम बहुत अलग किस्म के नेता ही, जौन की लुंगी पहन के टहरी, समझता है कि ना? हाँ, वो मजबूरी है, बवासीर भया है ना आपकी। अरे यार, बवासीर और लुंगी से का ताल्लुक है? अरे मतलब, ये हल्का ढील ढील रहत है, वो सब टाइट रहत है ना, यही बिना। अच्छा, ज्यादा दिमाग ना लगाओ, आप काम करो बस, ठीक है कि नहीं? ठीक है नेताजी। हाँ। आवे नेताजी। नेताजी, नेताजी, 2 मिनट बस। अरे यार भैया, एकदम पागल है का यार? बताओ, तोहरा सबके 2 मिनट समस्या सुने बिना मतलब नेताजी खड़े रहे, आए? अब बताओ, इतना जरूरी काम से हम सब जात ही, हुआँ ना पहुँचब, अगर जौन अटे लेट हो जाब तो नेताजी के जौन नेता ही जा सकत है। अरे, हम कहा तो ये जान ले, हमहिन सबसे बना है, तनी 2 मिनट सुन ले ना हमार समस्या। नहीं भाई, देखा टाइम अभी हमरे पास ना आया है। अरे नेताजी, चला ठीक है, जा त जा, अब की एकदम से जाबे तू। अरे यार भैया, अच्छा समस्या सुनाओ जल्दी जल्दी सुनाओ, समय नाहीं। अब जानते हैं हमका सबका एक काम ना रहत, 36 ठे काम रहत, 52 जगह जाए के रहत है। ये अंगुरी देखत है? हाँ, ऐसी नाक खोदत है का? नाक ना खोदी। हाँ। ये अंगुरी एक्के दाएं उठी रही 4 साल पहिले। हाँ। तोका वोट दे बिना, ठीक है? हाँ, हाँ। लेकिन अब की ना उठे तोहरे बिना। काहे? अभी दूसरे बिना उठे, दूसरे के बटन दबे, अब समझ ले हा। जा। अरे जा। नहीं जा, फ्री है। अरे भैया, समस्या बताओ यार। समस्या सुना जाए यार, नेताजी केथा बिना होत है। अगर जनता के जौन अटे समस्या न सुनिए, का जौन अटे और केउ सुनिए? जनता भगवान होत है। हाँ। हाँ भैया, आप सब हमारे भगवान हैं। इनके समस्या पहले लिखा फटाक से। हमरे दुआरे किचकिच रहत, ओके आरसीसी करावा। केथा किचकिच रहत, मतलब मेहरारू झगड़ा वाला कि चेहटा वाला? अगर मेहरारू से किचकिच हो ना, तलाक करवा दीन जाए। नाही। हाँ। वो जौन चेहटा ओहटा रहत, पानी बरसात। चेहटा वाला किचकिच रहत है। हाँ। अच्छा, ओका मतलब आरसीसी करावे हाँ, ईंटा वाला बिछवा दे ऊपर। अच्छा, हाँ। चला ठीक है, ई तो होइ जाए भाई, जान ले तो बाएं हाथ के खेल हम नेताजी। और बगली से पानी पास होइ जाए, ऐसा बनवाया नाली। कहाँ पास होइ गया? दूसरे के दुआरे? दूसरे के दुआरे ना चाहिए, जहाँ जहाँ हमसे ऐसे ना, मतलब झगड़ा ना होए के चाहिए बस हमसे। अच्छा, तो उसी ना होए के चाहिए। हाँ, जेकर जाए जहाँ पानी जाए। अब मान ले हम नाली पास करावत रही, हमसे होइ जाए तो? तो उ तोहर मैटर आटे ना। नहीं, नहीं, का चाहता, मतलब तोहरे बिना जौन आटे नेताजी जौन आटे चले लाठी डंडा खाए, कैसे जनता हो यार? बताओ, नेताजी सबके परेशानी सुने, ऊपर से तो सबके मारो खाए, ई कहाँ के न्याय आटे? अब जैसे हो आप समझ ले, लेकिन हमारा काम कराओ भाई। नेताजी भेजी इनका? नहीं, फिर देखा था ना। अरे का यार, हम कहते पहले न समझ ले चाहिए तोहका ना, लेट होता है ना, इतना देरी बकवास करे के जरूरत ना रही। हाँ, ले, बस ठीक है, लेकिन ये अंगुरी हमरे ऊपर उठाई चाहिए, मतलब हमरे बटन पे। ठीक है, ठीक है। हाँ, जा। चला। जा फटाक से गाड़ी निकाला। नेताजी, बैठे आप, हम माहौल चेक करके आवत है, का हाल है, का ना है। हिसाब से चेक कर ना, दो लाठी पउबा सही हो जाए। अरे सब आपे सबके देन या, चाहे लाठी खाई चाहे डंडा। अरे नेताजी, हम तो कहा था हियाँ जितना जल्दी हो सके ना उतना जल्दी निकल ले, काहे कि जौन आटे माहौल बहुत गड़बड़ हो चुका है। कैसे हो? अरे देवना हुआ लाठी पे लाठी, डंडा पे डंडा, पब्लिक ऐसे तुराई है जैसे कोनो मरकहा साँड़ हो तुराना। हाँ, हम तो कहते अगर माहौल देखे को चला, अब भाई एक को हड्डी न बचे तो है। नहीं, माहौल टीवी में देख ले। टीवी सीवी मारा गोली। हाँ। जानता है, हम तो कहते चल के जौन कुछ भी हो समस्या सुन ले। अरे हुआँ हम मरे छोड़ जाबे यार, नेता ही, कौनो ऐरू गैरू ना है। अरे ऐरून गैरू है भाई, बताओ जब पब्लिक पगलान या उनका समाधान ना करावे के हियाँ जौन आटे उल्टा सीधा बैठ के जौन टीवी में देखत है न्यूज। हम कहते तू टीवी में देख लेबे, अपने घरे बढ़िया एसी में बैठा है, जौन जनतवे बाटे उ घामे सीथी में पड़ी है, भूखे पियासे पगलाए न। एक काम करा, मिठाई, उ पानी बंटवा दे। बतावा था पानी। अब देखो, हमरी तरफ से जाए के बोल दो सबका कि भैया सबके शांति व्यवस्था बनाए रहा। नेताजी एक कुछ ना कुछ उपाय करिहें, तोहार से एक बार आगे लइके जइहें। आगे लइके का घंटा जाबे? हम कहते ही जौने कहती जा, वही कहती जाम करे यहाँ चक्का। का करी बताओ ता? हियाँ जौन प्रतापगढ़ चौराहा ना पार अरे कर सकता। चक्का जाम करे यार, दूसर गाड़ी ले ले यार। अरे गाड़ी चक्का ना है, मतलब जौन पूरा गली मोहल्ला सब जाम कर दे, मनई पैदल चले बिना तरस जाता है, तू गाड़ी घोड़ा कहाँ ले जाबे? एक काम करा। हाँ। कृष बना तू। अरे कृष नहीं बताओ ता भाई, हम सुपरमैनो बन जाबी में। अपनो नेता मंत्री बना है जौन आटे, कुछ कहीं ना पावत है, हमें सबका पेलवावत है जहाँ देखा। अच्छी बात नहीं ना, जानता। हाँ। पब्लिक ज्यादा हमका रहते, हम बढ़त जा निकल जाए। बड़का नेता निपोरी बना बारे, रुक जा तोका हम बताइत है, क्यों घर बना न पउबे तो बिगाड़े पे लाग बाटे। अपनो महल पे महल बनवाओ चला बाटे, ए मनई के मड़ई ना। ए भैया, ए, कहाँ आई जौन आटे हर रात चली जाती है फर्राटा पंखा के साथ? हम कहते पिए तू बोले जिन, नहीं तो वहीं तू इनका हम खून खान देब, जान ला। इतना हमार ज्यादा दिमाग खराब बा ना, कहा जिन कुछ। अरे तो भैया जौन आटे केथा बिना दिमाग खराब आता है यार, बताओ। अब जौन लाठी डंडा लइके जौन नेताजी घरे का आया, जान गया चारों कइती सीसीटीवी कैमरा लाग बाटे। का करे सीसीटीवी कैमरा हमार? का उखाड़ ले आए? आज नेता बिना तोड़े हम जाब ना, यो जान ल्या। अरे पगला गया है का? नेता के जौन आटे हाथ लगावे, जान क्या सजा का होए? तोहका जौन आटे ना काला पानी के सजा करवा देंगे, मतलब। कोनो बात ना बचे, काला पानी हो जाए चाहे जौन हो जाए, उसे हमसे इतना मतलब। आज मगर नेता के हम बिना तोड़े जाब ना, यो जान ल्या। नेता से इतना उबियाई गई ना, कहा जिन कुछ। अपनो चार तल्ला बनाए के आराम से एसी में बैठा बाटे, ई मनई घरे ढाई बजे रहे। अरे का भा भैया, केथा बिना तोहका कौन परेशानी होई जे, तोहार कौन समस्या ना सुनी जो? अब एक समस्या हो तो हम बताई, 36 समस्या बा, कौन कौन हम गिनाई तोहका बताई दे तू पिए। अब तुहिन बता दे, नहीं तोहरे ऊपर गुस्सा लागे हम। अरे एक काम करे, जितनी समस्या हो सब लिखावा, ओकर सब समाधान होए। समाधान का करिए? हमरे आदमी के दारू पिया बाटे ना, आदमी हमार जाए के हमका मारत पीटत बा, ओकरे मड़ही चुअत बा, ओकर मड़ही उचार डाइस हो, ओकरे दिमाग खराब होइए बाटे। इनके घर बनवाए पैसा देक ना बाटे, दारू पियो बिना पैसा बाटे। अरे अब का बताई, कितना मनई आवत रहत हैं, कहिए जौन हटे नेताजी, अरे एक्के घूंट भी न दई दे। अब का करी, देख पड़त हमका सब करना दे, तो जौन हटे अगले साल वोट न पाई। एकरे मतलब सारा कमी तोहरे बा। अरे रुक जा भैया, मार दू, टूट गया हाथ गोड़, हेमा हमार कौन गलती है? हम तो नेता के पिए ही जौन कहिए। काहे नेता कहा करत है? आपनो सब जने तो बनवा लेत बाटे, हम सब कहाँ जाई? जा आम जनता का करे? वोट तो हमइन सब दीत है, नेता तो हमइन बनाई, तो हमार सबके दुख दर्द ना समझिए। अरे समझिए, समझिए, सब समझिए। सब समझिए, हैं? अरे नेताजी अबे जौन है बहुत जौन परेशान चलता है, परेशान ना बाटे, आराम से ऐसे कहानी खोल दे पिए, नहीं मूड हम खराब बाटे। अरे हम कहते भैया ठीक है, समस्या सुना जाए, एक काम करा जाए। अरे माई रे, जवन जवन गदा ये साथ किरे का बताई करिए टेढ़ होई। लिख, लिखा पहले, पिए समस्या लिखा पहले, नहीं तो हम तो ये डाला भी हो डाला, मूड हमार बहुत ज्यादा खराब बाटे। हाँ, हाँ, बोला। पर नेता बुलाओ ही लगते। अरे बुलावा। नेताजी घरे हइये ना, ना, कहाँ पे जौन आटे, कतो मीटिंग में। के तो कौन मीटिंग में है? कहाँ मीटिंग में? रुक जान, पिए तो हम बताई थे। का हो पिए? ए, हमा का बोलिया बैठा है यार तू, हैं? डरवा जा। पहले ही बताओ नेताजी, मेहरारू गई कि ना? पगला ना, हमार मेहरारू का करे जाए यार? अरे आपके मेहरारू ना है, आपके गाँव मेहरारू। अरे नेताजी का बताई, जब आप आराम करत रहे ना, हाँ। लाठी डंडा लाते चप्पल से मार खाए ही। चला ठीक है, कम से कम हम तो बच गए। अरे दाई, आप तो बच गए भाई। अब का बताई नेताजी, ये जान ले मेहरारू, अगर तू तो होता ना, मार के तोहार कपारे फोड़ दे लाठी से। कथा बिना लाठी लेके आ रहे? अरे बतावत या, कहत रही जौन आटे, नेताजी हमार घर दुआर बनवाई ना पावत है, तो हमरे मन से दारू पियावत है। अब ओकर मन से जौन आटे, ओकर तो मारत गल जावत है। अरे तो हम कहाँ यार दारू पियाई, हम तो पैसा देवा दे 500। अरे तब हो ये जौन आटे 500। अब जब उ सार चाहिए, आज जब पिए रहेंगे, जेकर वही बताइए, कहिए नेताजी महान आदमी है, हमका दारू पिए। अब ऐसे जौन आटे ये हाल रहे, तो हम पिए हुए छोड़ दे, बता देते हैं। अरे हम कहा था यार, इतना मार धार तनी तुम्हें सहाय चाहे बीचे बीचे, समझता है कि नहीं? अरे हाँ, तो तुहू सहे होते हैं ना। हमारे पेट में प्रेशर है, तनी हमका जाए दिया, ये सब बात बाद में बताया। हाँ।